लेव गंजी, लेव गंजी, लेव तिल के लड्डू। सबसे सस्ता, सबसे अच्छा, लेव गंजी। अरे भइया, कइसे लगाए हो गंजिया? अरे लइ लो चाची, बहुत अच्छी गंजी बा, लइ लियो। अरे कै रुपए में लगाए हो, पहिले ई तो बताओ। अरे लइ लियो, 60 रुपया किलो बा, ढेर महंग नाई बा। अरे 70-80 रुपए में बेचन है, लेकिन आज 60 लगाई लिहे ही, लइ लियो। मने पूरे बजरिया भर में 50 रुपए में बिकत बा, तू हमें 60 रुपए में दई के सस्ता दियत हो। अरे लइ लियो, हमार गंजियो तो देखो केतना फरस बा, एकदम ताजे बा। दांत ना देखाओ चिकारा घत, सही सही बताओ केतने में दियबो। अरे चाची लइ लियो, का मोल भाव करे के बाटे, केतना लियबू? अरे केतना लियब, 2-4 कुंतल थोरो लियब, एक आध 2 किलो लियब, और केतना लियब? चलो ठीक बा, 55 लगाई देब, लइ लियो। 55 ना 56, सीधे में 40 रुपए में लगाओ, दियो खो दियो, नाहीं तो रहइ दियो, हम जाते दूसरे जगह ही लइ लियब। नाहीं चाची, 40 रुपए में घाटा होइ जाई, 40 रुपया तो हमार खरीदिए नाहीं बा, कइसे दइ दी? अरे ना कहो घाटा होइ जाई, झीन भरे खायो तोहरे बहुत बात ही आवत बा। 40 रुपए में दियो। नाहीं चाची, हमार अम्मा कहे हैं कि 40 रुपए में नाहीं बेचे के बा, 60 रुपए से कम न दियो। झीन झीन गंजी बा, वो दाम लगाए ही ना आसमाने में छुई जाए। नाहीं चाची, ऐसे कम नाहीं करब हम, नाहीं घरा मारी जाब। जाओ दूसरे ही जगह ही लइ लो भाई, तब ऐसे कम नाहीं कह पाइब हम, भले झीन झीन बाय। देखत ही ललका, देखत ही ललका जिज्जी के सईड़ा बाटे, एकदम मालूम होत बा कि दामो दाम ये बेचिहैं, त एको पैसा कम बेसी नाहीं करिहैं। देखत ही एका। अरे दखिनहा काव कही, हम तो इनके मुँहे देखत हई। बताओ, इतना बड़ा लड़किया दुकान धई के गंजी बेचत बा, तिलवा बेचत बा, हमरे तोहरे घर के लड़की राह भुलाई जाए। पढ़े नाहीं जाते हो का भइया? जाई थे तो पढ़े, पढ़ के आई थे तब दुकनिया लगाई थे, बिन नहीं हमार अम्मा बप्पा रहा थिन। हमरे बजरिया भर में तीन चार दुकान लाग बाटे। चलो जिज्जी नाई दी है तो चली दूसरे दुकाने देखा जाए, कसम खाए हैं जब। ए देखो बड़की जिज्जी कहाँ रहि गई? हमरे जान तिल मोलवावे लागी हैं का वहाँ दुकनिया पे। हे जिज्जी, हे, हे आओ। कहाँ रहि गए हो जिज्जी? अरे हमार बहिनी में तिल मोलवावत रहे, अरे राम होकर दमोए 200 रुपया किलो बेचत हईन। और हमरे तोहरे घरे होई जाते तो ओकर 100 रुपया किलो नाई के पूछत। लेव गंजी, लेव गंजी। हे चाची, लियो कर लियो, नाई जाओ और ग्राहक आवे दियो। जात तो हइये ही, कोनो तोहरे दुकान थोरो बा, बजरिया भर में बहुत दुकान बा, दूसरे जगह ही लियो। का बे ओ छोटू, कै रुपए में दियत है ओ? अरे हमार जिज्जी 60 रुपया में लगाए बाय। अरे त्योहरवा के नाते कुल चीज के दमोए आसमान छुइए बाय, लेकिन कुल वरियन 50 रुपए में बा, तू 60 रुपए में दियत है ओ। अरे भाई लइ लियो, 50 में लइ लियो, कै किलो लेबू? 2 किलो लियब और केतना लियब? अबहिन महंग बा, तोहरो के बाद सस्ता ही जाई तब लियब फिर। तोहरा निबुक जाई 20 रुपए में बिकी जानो। ई बताओ ले, हम 50 रुपए में कहत रहन तो कहत रहो नाई, हम 55 में दियब और 50 रुपए में आई गयो। अरे लइ लियो, तू लइ लियो चाची, 50 में लइ लियो। संझा हुअत बा, जाए के बा घरे। अरे तू बित्ता भर के हो, तोहरे बहुत बात ही आवत बा। अरे 40 में लगाए दो छोटू, तो 4 किलो लइ ली, नाई 2 किलो लिया भाई। नाई 40 में नाई लगाई, मारी जाब घरा हम। मारी नाई तो काट उठबो, ई तोहरे सबका एक ठो बेचक धंधा हुए, नवा नवा स्कीम हो जानो। लाओ दियो 40 में, 2 किलो अन्ना दे दे, 2 किलो हमें। लाओ तौलो हाल देना, अबेर हुअत बा। रुकी रहो तरजुइया मारवा दुकनिया बजाई ले आई हाल देना। अरे एक ठो और तराजू खरीद लियो, एक तराजू चार दुकानी पे नाचत है। अरे तरजुइया तो हमरे रहबे किया, बटखरवा नाई रहा है, बटखरवा कुल वही दुकनिया पे धरा बा ना। बप्पक दुकनिया हमरे बड़हन बा, वो पे ढेर भीड़ हुअत है, तो वही पे बाटे तरजुइया बटखरवा दोनों जात है, माल देना ले आए, रुकी रहो तोहरे सब। ये दादा, का जनी कहाँ तोहार दुकान बा, का जनी कहाँ तू तराजू बटखरा लेवे जाबो, हमरे सबका अबियर हुअत बा। चलो जिज्जी चला, जब बहुत दुकान बा, जब उहे रेटवा कुल जगह ही बा तो दूसरे जगह ही लेवा जाई। अरे चाची जाओ ना, रुकी रहो, हम जाते दौड़ के लइके अइबे करब। जाओ, अच्छा जाओ, हाल देना लइके आओ। रुकी रहो चाची, हम 1 मिनट में उते हई। कहे रहे न माई से एक तराजू हमहूक दइ दियो, ग्राहक केउ रुका रहा था, बे चली जइहैं। आग लागे बहिनी, एतना जवन बाय, कुल चीज महंग होई बा, कौनो त्योहार आई जाथे, जैसे लूटम लूट मचाई दिए थिन कुल। जी भाग चला जाए, कन के वे आई। हाँ हो, चलो, जब उहे रेटवा बा तो का एन्हा गोरख बा। हाँ चलो ठीक बा जीजी, आके गोरख करिहैं। मने बताओ ले, झिन झिन लड़कन से दुकान खोलाई के और लूट मचाए रही हैं। लेकिन हाँ, वही पूरब ओरिया एक दुकनिया लाग रहा, बड़ा नीक नीक गंजी धरा रहा, तिलउओ धरा बा। चलो इकट्ठा लेवा जाके जाने 2-4 रुपया सस्ते कइ दे भाई। हाँ तब का जीजी, चलो चला जाए।